यतना देर से इंतजार करित बाटी भइया बाबू लोग, कम से कम ना 10-15 मिनट होइ गए। जानते बाटे मोटकी का बकौनी ओर से आए परी तब, लेकिन यन्हे पुरबहक समझ में नाई आवल। अभी फोन करे रहेन लेकिन उठइबे नाई करी, और दुबारा करेन तो कहत ही, "हाँ बस पहुँच गएन, पहुँच गएन।" अब ऐसे करत ही, अब्बे कहूँ से मोटकी आई गई तो हम्मे ही चटनी बना के रख दिए। छुप छुप के काहे तू निहारेला, नजरी से बाण हमके मारेला, तोहरा से दूर होके जियल जाता नहीं, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं। ई के हुआ दादा? कलुआ, ए कलुआ। बड़के बप्पा, का भे? आय, बड़के बप्पा, तू यहाँ का करे बैठा बाटे? साले नहीं का, मने अपने घर हूँ नहीं बैठ सकित बाटी। आय, अपने नए दूसर के घर पाके बैठा ही, नए के घर मोटकी बाय ही बैठी रही तो हम कहें चली तनी भर हम घूम आई, तो बैठा ही, आओ तहूँ बैठ। नाई, नाई, बड़के बप्पा, हम्मे नाई बैठे बा। हम जाइत बाटी फुलगियना से मिले, तो सोची था ना कुछ पैसा ऐसा मिल जाए, कुछ हमें गिफ्ट उफ्ट दे दी, तो पैसा ऐसा मिल जाए बड़के बप्पा? साले भाग जाओ यहाँ से, पैसा चाहिए इन्हें, पैसा ना अब तुम्हें झापड़ दियब। बड़ा है, जाओ जौन करत हो तौन तू करो। यहाँ फूटी कौड़ी है नहीं जी, अभी में जहर खाए के पैसा है नहीं, इन्हें पैसा दी हम, वो गिफ्ट लिए खत्ती। जा, जा मोटकी से मांग ले, वही ओकरे लगी। अरे बड़के बप्पा, तू तो जनते बाटे हो, अब जे हम ठान लिया तुही से लिया पैसा, तो हम तुही से लिया, चाहे जैसे लिया। ए झिंकू बप्पा, दिया रही गए। अरे उतर है ना, लेकिन रास्ता में ना वह दुइ तीन मिली पड़ गई, तो आवे नहीं दियत रही, लेकिन आई गए। चलो, का भाई, काहे इतना तू बप्पा, ए झिंकू बप्पा? अरे, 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 कलुआ रे, जाते नहीं ते, जा, जा, भाग, भाग, जा। आह बेटा, अब तो पता पाई गए ना, अब निकालो पैसा, अब निकालो पैसा, हमें दियो 50 रुपया से कम नहीं दियो, मिले आए बाटे ना, पुरबहा काकी से मिले आए हो। चलो, 50 रुपया दियो ना, तो अब भन्न दे जाए के बड़की अम्मा से कहा ज्यादा देर लागी ना, तोहर कुटैया हो ज्यादा देर नहीं लागी, तो जल्दी जल्दी 50 रुपया निकालो। ए सारे, पहिले तो 10-20 में मान जात रहे, अब 50 होई के डायरेक्ट तोहार 30 रुपया बढ़ी गया सारे, उ नहीं के। तू देख के ना ज्यादा ना भाव ना मारो, ठीक बा? 20 रुपया, 10 रुपया लिएगा तो लियो, नहीं तो हमरे लगे पैसा वैसा नहीं बा। हाँ, ठीक बा, तो नहीं बा तो हमहू जाए के बड़की अम्मा से कह दियो, बड़की अम्मा से कहब तो 50 का 100 मिल जाई हमें। ना दियो, जाओ, हम जाइत बाटी, फिर ओकरे बाद सोच ले बड़के बप्पा तोहार का होई। ए पुरबहा काकी, सोच ले तोहार का होई, एकदम याद बा कि नहीं तोहार कौन हाल भरा पेड़वा में बांध के, तो वह हाल होई, सोच लियो, हम तो जाइत हई। नहीं, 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 कल्लू, नहीं, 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 कल्लू, सुनो, सुनो। अरे, हम 20 रुपया दे दी थे, 30 रुपया झिंकू पप्पा दे दिए, लेकिन कहो ना बाबू, कहो ना केहू से। जब तुहू देबू, एनहू दिए, तो 50 ये दे दिए, 50 तू दे दियो। 50 हमरे काम में आई जाई, 50 फुलगियना काम में आई जाई ना। चलो, 50-50 निकालो जल्दी, जल्दी। अरे, 50 तो नाई लेके आने, जल्दी, जल्दी 20 रुपया उठाए लाए रहेन। हलो, 20 ले लिया, बाकी उनसे ले लो 70 रुपया ना। चूतिया समझत है अम्मा है। 80 रुपया बड़के पप्पा दियो और 20 तू दियो। चलो जल्दी जल्दी दियो। अरे नहीं के, आज लूटत बाई, लूटत बाय आज, लेकिन तो दई तो दीत है कलुआ, लेकिन तो ना अगर केहू से कहे, तब देखे तो का, काव कहब हम, काव करब हम। हाँ, देखे ते, हरदइया ऐसा पैसा लई ले ले, लेकिन जाए के ना चुंगली कई दिए ले। पप्पा भरोसा ना है तो हम चली, हमार का जात बाटे। देखो तो दियो ना तो हम जाई। वैसे फुलगिया हमार इंतजार करती तो हम जाई जल्दी से। हाँ, हाँ, दीत है, दीत है, अभी लिहे नाई बाटी लगा, और वही घरम होई, बलई लिहे जा। ठीक है, वादा करे हो तो ठीक बा, चलो, हमहू जाए थे मिले। ये बाबू लोग, तोहरे लोग का का लागत है, नाई बताई? दोनों ओर से जब पैसा मिलत बा, तो काहे ना बताई? सौ यहाँ से, सौ वहाँ से, मस्त पार्टी करा जाए। से जब कहो तब तो तू अइबू नाई, और जब ना कहो तब पहुँच जाए मुँह उठाई के। हाँ, नाई तो हमें तो लागत है कि उ कही दिया ही जाई के। हाँ, और आज ना हमरे दोनों जनी के मरना मौत होई जाई यहीं। हाँ, अब जाओ, अब जाओ, काव मिले आए बाटी, अब जाओ अपने घरे जाओ। अरे झिनकू बप्पा, गुस्सात काव बाटे, तब ओका 100 रुपया मिल के बा, मान जाई, लड़का हुए। हाँ, देख लीस तब का करी, हम तो आवत रही जल्दी जल्दी, हम कहें चली ना तब गुस्साई जाबो, और जब आई गए तो ई मेर चिल्लात बाटे हो। कुक बप्पा, ए झिनकू बप्पा, बाटे यहाँ है। सारे कलुआ पियटे में पचा नाई साले के, बताई थी ओकर। मने जाई के तुरंते चुंगली कई दिहिस। आय, अब बताओ, देखी तो सारा ऊ कब्बो बताई था। अरे बाप रे, हम तो यहाँ से जाइत बाटी, तोरे दू जने आपन देखो, हम तो यहाँ से जाइत हई। हाँ, हाँ, तोहरा और कमोए का हुआ, जाओ, जाओ तू, मुसीबत के घड़ी में सब साथ दिया लाओ, तू भागत हूँ, बेवफा हूँ तू, बेवफा, जाओ, धोखेबाज इंसान। अब्बा मोटकी आई, दुई चार लात हमें हुनकी। ये दादा, आज तो हमें सोच सोच डर लागत बा। रंगे हाथ पकड़ी आज हमें। तू जाओ, तू जाओ, खड़ी काव बाटी, जाओ जल्दी। हाँ, हाँ, झिनकू कम्मा, हाँ, ये बैठल बाटी, आओ, आओ। अच्छा, अच्छा। ए झिनकू बप्पा, ये बैठा बाटे वहाँ। पूरा घर हियरी ढारे ना, हम कहेन देखी यहाँ नाइन, वहाँ नाइन, छत्ते नाइन, अंगना नाइन, तो गइन तो गइन कहाँ? हाँ, अब तू यहाँ आके बैठा बाटे हो। भैया बाबू लोग, इतना शांति से, इतना प्रेम से काहे बोलत ही? लागत है अब्बे एक्का लागे पूरा गुस्सवा निकारी। झिनकू बप्पा, बोलते हो काहे नाई कुछ? हाँ, का भै, का भै? यहरिया ना, यहरिया ना बैठ, यहरिया ना बैठ। काव बैठी हम, काव बैठी? कलुआ आए रहा हमरे लगा। हाँ, जानित है तब, जानित है काव करबू, अब मरबू हम्मे दुइ चार हाथ, और का करबू? और जानित है जौन बताइस है हम्मे, हमरे बारे में तुहें बताइस है जौन, लेकिन एक बात बताई झिनकू क अम्मा, ओकरे बाती भरोसा ना करो, ऐसन कुछ नाई, हम केहू से मिले उले नाई गए रहन। हाँ, केहू से मिले नाई गए रहन हम, हम तो यहीं बैठा बाटी, वही आपन जात रही, ओ कलुआ के लगा कि हमसे मिले आए बाटी, तुमसे जाके चुगली कइ दीस। ऐसन कुछ बाय नाई, लेकिन ऐसन कुछ नाई है, भगवान कसम, तोहार कसम खाई ली मोटका, ऐसा कुछ नाई है। ई बताओ, के यहाँ से जात रहो, केसे तू मिले नाई जात रहो, ई बताओ तो। हम तुमसे ई कुल पूछबे नाई करेन, कलुआ आए रहा हमरे लगा, कहिस बड़की अम्मा, और हम जाइत बाटी फुलगियना से मिले, और हमें 10 ठो रुपया दे दियो, और वह घरा पे जायु ना, तनिकी हम वह घरा पे मने केहू मेहमान आए बा तो जायु ना, तो हम कहेन देखी के आए बा। और तू काव कहत बाटे, कलुआ हमसे काव बताइस, काव नाई बताइस, तुहें कैसे पता ई कुल बात? काव भा है? तू कुछ ना कुछ तो छुपावत है झिनकू बप्पा, बताओ तो काव भा है? आय, ई सार कलुआ अबकी पलटि कैसे गए? अरे कुछ नाई, कुछ नाई, कुछ नाई। ऊ हम सोची ना कि फिर हरदइये खातिर फिर जाए तोसे चुगली करे, कुछ नाई, कुछ नाई। बैठो, का करे आए? कौनो मेहमान आए रहिन, हमार दोस्त लोग आए रहिन, गइन मिल के, अभी जाते हैं। अच्छा, अच्छा, कवन दोस्त रहिन? अरे बड़ी दूर दूर से आए रहिन, और जवन वीडियोवा नाई डालीला, वही देखे रहिन तो आए रहिन मिले, वही आए रहिन मिले, मिल के गइन है। अच्छा, मिले आए रहिन उहे। कही जुरुक पूत नहीं का, तुहें भगवती माई लूट के लइके चली जा, तब से यहीं खड़ी रहन हम, ठीक बाय? तो के आ है मिले और के गा है, हमें कुल पता बाय। हाँ, हमहू कहेन देखिए का बर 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 करत है, तार पीछे से कुल बतिया हम सुनत रहन। और जवन कलुआ हमसे बताइस है ना, कलुआ पहली बात हमरे लगा अइले नहीं रहा, समझो? तू ना, अब तू मिला, अब तू रुको, दही जुरुक पूत, तार ऐसन हालत करब ना कि तू फिर पुरबहा के बारे में सोचबो नहीं। हाँ, रुको तू दही जुरुक पूत नहीं के। भैया बाबू लोग, इतना मुश्किल से सोचन बच गएन, बच गएन, लेकिन सार कलुआ आग नाई लगाइस, ई खुदे कान कैसे आग लग गए एकरे अंदर। अब तो हम गयन, आज बझाए बझाए के कुल सच्चाई खोल लीस हमसे। तू का भैया बाबू लोग से, हाँ? का भैया बाबू लोग करत बाटे? आज तू देखो काव करी थे, दही जुरुक पूत नहीं का, तुहें भगवती माई लूट के लइके चली गई, लागे तू चला जाओ। हाँ?